झिनकू सनाफ रंगई कहाँ है? हाँ साहब, झिनकू हमही होई। का करी साहब, हम्मे बहुत परेशान किहा ही, हम्मे तलाक चाही। अच्छा झिनकू, ये बताओ कि इससे पहले भी तुम लोगों के बीच में मारपीट, लड़ाई झगड़ा हुआ कभी? ये पहली बार है? अच्छा साहब, आप नाय जानेउ, जौने दिन हमार बियाह भय है, वही दिन से मारपीट चालू है। साहब, हम्मे बेलनवा बहाय बहाय मारत रही। अरे, एक तो बात अच्छा रहा कि इनके निसनवे चुक जात रहा, दाएं बाएं लागत रहा, हम छटक के भाग लेत रहेन। अच्छा, तो तुम बताओ जरा झिनकू की पत्नी, क्या ये बात सही है? ऐसे मारपीट होता था तुम दोनों के बीच में? क्या ये पूरा आरोप झूठा लगा रहा है? अरे साहब, जाने नाई, ये एको बतिया नाई सही बोलत है। इन्हें मारत वारत नाई रहन। आज तक हम कुकुरे बिलारी के नाई मारे ही, और इन्हें कैसे मारब हम? जब भी मारे ना तो बहुत बड़ा बड़ा गलती रहा, तब्बे मारेन है। अरे झिनकुआ, काहे तो पतोहिया परेशान किहे है एकदम? अरे साहब, जाने नाई, ये अपने चचेरी मेहरारू से मिलके आवत हैं। अब बतावें कौन चचेरी मेहरारू से मिलके आवत हैं, हमरे अलावा के है इनके और? अरे तू इतने का जानिउ, हम ओकई चचेरा मर्द हुई। साहब, हमार जल्दी पिंड छुड़ाओ इनके। अरे हम तुका इतना आसानी छोड़ब? कबरवा में से खींच के ले आई जानो। तुहू का जनबो कि कौने मेहरारू के पाला पड़े है। अरे मम्मी पापा, अब तो तू दू जने शांत हो जाओ, कचहरी में लड़त हो। अब लड़ाई बंद करो, बेइज्जती ना करवाओ। देखा तो साहब इनके धमकी। तुम दोनों में लगता है बहुत बुरी रंजिश चल रही है, काफी मारपीट हुआ है दोनों। का बे झिनकू, कभी तू घायल वायल हो गया का? इतना काहे परेशान है, काहे इतना इसको सताता है? अरे साहब, अतने नाय, हमरे मुहारे कुकुर बिलार नाय बैठे पावत है, अतना कटही मेहरारू ले आन है। हे महारानी, हम तुसे हाथ जोड़ी थे, हमार पिंड छोड़ दियो। अरे मर्दवा, तोहरे दोनों जने के झगड़ा लड़ाई देख के टोला मोहल्ला और गांव घर वाले एकदम परेशान है, मार आतंक मचाए हो लड़ी झगड़ी के। यह तरीके की लड़ाई तो हम अपने जीवन में ना देखेन यार। नाती पोता वाला हो गया, लेकिन अब का बताई हम, बहुत तकलीफ है, रोए आंस नाई गिरत है हमरे। अपने पूरे जीवन काल में हम थाना पुलिस नाई देखेन। हम जब से ई पतुआ लई आएन, और ई सार लड़का हमार जब से निकम्मा निकल गया, ई चचेरी मेहरारू देखत है और चचेरी मर्द झांकत है। मार एकदम कुल तबाह कर दिए हैं, हमरे घर द्वार के बर्बाद कर दिए हैं, खानदान एकदम बिलान जात बा हमार। तू जानत इतना आसानी से छोड़ दी, बस हम तुम्हें इतना आसानी से छोड़ब ना, जब तक ओका झोटियाई ना हम। झोटिया झोटिया जब तक मारब ना, तब तक हमरे तसल्ली ना आई, दिल का चैन बेचैन पड़ा है। अरे साहब, जाने नहीं, अपने चचेरी मेहरारू सथवा पकड़ गए रहे है। और हमरे वे बुढ़ऊ आए हैं, उन्हीं पकड़े रहे, केहू दूसर नाई। आज उन्हों के मुँह में बाघी भय बा, बोल नाई निकलत है। चुप्पे रहो दोनों जने, बोले ना कुछ, एका जान लिहो आज, नहीं भद्दरा बनी जाई। अरे साहब, कुल झूठे झूठ कहत बाई। यक्को बात पर यकीन ना कियो साहब, अपना छत्तीसगढ़ के खाना खाए के आई ही। अबहीं जल्दी हम फोनवा बतुआत में पकड़े रहेन। बहुत सफाई दिया थी, दूधे के धोई ना ही नहू। एकदम जीव डाहि डालिन, जीव डालिन, एकदम परेशान कर डालिन, टोला मोहल्ला परेशान कर डालिन ये। तोहरे दुई जने के लड़ाई है, केहू का अगर कुछ कहियो तो ठिकाई तनिक भर नाई। सुनी पतोहा, बिल्कुल कुछ बोलियो ना। हम तो अपने बेटउआ के सारे को वैसे मनाई थे, लेकिन वो मानत ना है तनिको। अच्छा झिनकू, तुम क्या चाहते हो? हम चाह रहे थे कि एक मौका और दे के देखा जाए इनको, शायद हो सकता है कि सुधार आ जाए इनके बीच में। गलतियां तो सबसे होती हैं, बट मौका सबको दिया जाता है सुधारने का, जानते हो झिनकू? और झिनकू के पापा, तुम भी सुन लो, नहीं बुढ़ौती तुम्हारी बन जाएगी। एकदम सरल और शालीनता वाले स्वभाव में रहो। नारी जात को तुम परेशान करते हो, एकदम अबला समझ लिए हो उसको। दोबारा शिकायत आना नहीं चाहिए हमरे पास। अरे नाही साहब, ई कुल झूठे कहत ही, एके बतिया तू ना मानो। मारी साहब एकदम लोपाचार किहे है, हमार तनिक भर गलती नाही, लेकिन हमहू के लपेटे है, हमार तनिक गलती नाही है। मम्मी हमार सही कहत रही, पापा और बाबा परेशान करत रहे। जाओ सरऊ झिनकू, मारे एकदम हमार मुछिया नीचे कइ दिहो, लाके थाने में बेइज्जती करायो हमार। तुम दोनों जानते नहीं हो, अभी दो दो सोटा लगाएंगे और ले जा करके हवालात में बंद करेंगे अभी। सारी बदतमीजी उतर जाएगी तुम दोनों की। अरे साहब, हमरे मम्मी के ले जाओ, हमरे पापा और बाबा के ले जाओ। खूब डाइन है हमरे मम्मी। अरे साहब, पिछवा छड़ाओ ऐसे हमार, हरदम हरदम के बेलनक मार सही। अबहीं तो साहब बेलनक मार खान है, जइया ये लोढ़ा वोढ़ा पाए जइया भाग मार दिए तो मूड़ उड़ फूटू जाई हमार। इनके ऊपर से भरोसा उठ गया है हमेशा खातिर, कब काव कई डारे साहब ये हमरे साथे। अरे दहिजरू पूत, अबही तू का जाने हो, तुका कूच कूच के मारब, कूच देबे तुमका। अब्बे यही थुनम तुका कूचब, का जान लिहो। ना ढेर परेशान करो, इतने में इज्जत है तोहार। देखियो साहब, आपन गलती लेके नहीं तैयार है। अच्छा, तुम दोनों सुन लो ध्यान से, हम एक मौका और दिए दे रहे हैं, झिनकू तुम सुनो ध्यान से, कभी इसको परेशान बिल्कुल न करना, अन्यथा लिहाजा मामला इस मुकद्दर पे पहुंचा है कि तुम दोनों को हम जेल भेज देंगे।